हेलो, हेलो, अरे आवाजिया ना आवत बा। हेलो, हाँ, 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 और ठीक हऊ? अरे हम तुहसे जौन, अरे नाही, उ सरिया म रहन ना, तबे आवाजिया फंसत फंसत आवत रहा। हाँ, अच्छा एक बात बतावा, जौन तुहसे हम कहे रहू, हमार कहिया देबू? अरे बहुत रोमांटिक ना हुआ। लहसुनवा बीजवा कहे रहे ना तुहसे लावे का, दिए का? हाँ, हाँ। अच्छा, तो बिहान अइबू देबू? अरे कहा थई, मतलब बियवा लाइके अइबू तब देबू बियवा? हाँ, ठीक बा। लुकाई जा, लुकाई जा, लुकाई जा। कैसे हो बुद्धू भैया, बहुत लड़के वड़के खिलाफ। सारे हमार लड़का हुए, अब सारे उ तमाचा मुँह मार बाप। अच्छा, लावा खिलाई। अरे सारे, इतना जोर से, सारे किडनी उडनी इधर उधर हो गया, अब पैसा फिर मारा बाप तुमका, सारे अम्मा जी करत था। एका बाबू के इतना गरबा बनवावे खुआ मड़ई में। एका हम रखम, एका जानत ना है, एका नाम रानी रखे, रानी। जानत ना है तू। बाबू के कहीं मड़ई में घर बनवाई कहे। अरे! हाँ बाबू। सारे बैठ के पिल्ली पिल्ला का खड़ा होते रे? अरे बाबू, ये अपने परिवार के सदस्य हुआ है। परिवार के सदस्य हुए, सारे कुकुर बिलार परिवार के सदस्य हुआ थे। अरे बाबू, तू समझत ना है, कोटेदार से कहिके ना, राशनों में हुआ चढ़वाई लेबे, 5 किलो राशन मिले, 5 किलो सोचा। अरे सारे ढंग से मनई तो सारे राशन मिलते ना, ना तू पूरे बिल लग दे, सारे राशन देवई। एक काम कर, ओकर छोड़ तो, छोड़, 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 छोड़। अरे एक बात बताओ, तोर माई कहाँ बा? का बाबू, हमें रानी के छोड़वावत है। जा रानी, तू जा। जा, चली जा, जा। बिहान खेल जाए तोरे साथे, जा, जा, जा। अब बाबू, माई के बा खेतवा में। एक काम कर, जाके बलाए के लेके आओ तो माई के अपने, जा तो। कौन काम बा बाबू? का करे माई के बलाए के लाई? अरे सारे, जाके बलाए के लेके आइबा कि अब कुल बताइन दी तुम्हें? जाके बलाए के लेके आओ, चल। बताए ना बाबू, कौन काम बाटे? बताए ना बाबू। अरे सारे, कुल तोहरे ही सबका बताए दी, जाके ओका बलाए के लेके आओ, उसे कुछ काम बा हमार, जाके बलाए के लेके आओ। अरे बाबू, जब हम माई लगा जावे, माई पूछे कौन काम बा, तब हम कौन काम बताई? कुछ तो बताए दा बाबू। अरे बाबू, अजुरिये बताए दा। अरे सारे, धान गोहूं हुए जौन अजुरी बताए दी तुम्हें। सारे जाके ढंग से बलाए के लेके आओ। अरे बाबू, कुछ तो बताए दा। अरे सारे, तू जाके खाली कह दे, कह दे कि वह आवत हईन। जाके कहि आओ तो। अरे बाबू, माई तो जान जाए वह आवत हईन, हमें सब कैसे जानब के आवत बा बाबू, बताए दे ना। अरे सारे, तोहार जानब जरूरी ना है ना, अब निकाल के जुतवा लेके मारब ना, बस सीधे जाके बलाए के लेके आओ। चल, जाके बलाए के आओ। बाबू। हाँ। कुछ तो बताए दे। अरे चलो, चलो। जात है, जात है। आयो रे माँ। हाँ। तो ज्यादा बड़ा डीसी है, बलाए के लेके आओ सारे। हे भगवान, ऐसन औलाद का हम पालत हई, कौनो गुनाह अपने जिंदगी में ना करत हई। प्रभु, बचाया जिंदगिया साकार किहा परमेश्वर। बाबू। हाँ। कुछ बताए दे ना। का बताई दी? अरे फुफ्फा आवत हैं तो मिठाइया लेके। अरे सारे, तोरी मौसी के जाई बोला। अरे।